जुई रे जुई, अरे चल, बैठ के ताक ना, जाने कि नाहीं जाने। आई लइ चलो अब्बे घरा, इसे बांध देबे। हाँ, तुहू बहुत परेशान कइ रही है, वही फुलगेनवा का नाई। अरे बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम। अरे बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम। अरे सासु सोवे अंगना, ससुर जी दुआरे, सासु सोवे अंगना, ससुर जी दुआरे। अरे छोटके देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम। अरे बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम। अरे जेठ सोवे अंगना जेठानी दुआरे, जेठ सोवे अंगना जेठानी दुआरे। अरे छोटके देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम। अरे फुलगेन्ना। का हुआ? अच्छा सरवा, हमरे समझ में नाई आवत है फुलगेना, फुलगन्ना। ई बताओ, हम तो तुहें इतना प्यार से कही थे फुलगेन्ना, फुलगेनू, फुलगेन्ना, फुलगेना, तू कहा कि का हुआ है? ऐसन कवन बोलवाई हो तोहार? कल्लू, एक बात बताई ना, बुरा ना मान्यो, अपने सबके यहाँ आदमी के ना ऐसे बोला जात है, और जब प्यार से बोलबो ना तो वे मूड़े बैठ जइहैं, जानो। देखत हो भैया बाबू लोग, देखत हो, सुन लिहो ना, सुन लिहो कान खोल खोल ना आप लोग, सुन लिहो। मेहरारू अपने धर्म के एकदम पक्की हुअत ही, और मर्द जाए देव काव कही, ना कहवाओ कुछ। तोहरे ही लोग के वजह से ही कुल हुअत है। अच्छा कलुआ, एक बात ते हमें बताओ, इ ते भैंसिया का करे चढ़ा है? किए कहिस तोका भैंसिया चढ़े के? अब्बे भैंसिया कहूँ भागे लागे, हैं? और भागे लागे, और ते बैठा है तो हाथ गोड़ टूट जाए, हैं? और जतो तोहार हाथ गोड़ टूटा, तो हम बियाह नाई करब। बियाह हम तोहरे संगरी कइ नाई सकित, और वही ढुरकुल्ली के संगरी जाई बियाह कइ लेबे। हाँ तो फुलगेना, एक बात तुहू सुन लियो, जतो तू सारे ढुरकुल्ली से बियाह करियो, तब बगिया वाला मन का हम मड़ई ओने फूंक दिया, फूंक दिया। अब हम गांव पूरा जलाइ देब, तबाह कइ देब, बर्बाद कइ देब, जान लियो। एक बात तुहें बताइ दी कल्लू, तू कुछ नाई कह पैबो, कुछ नाई कह पैबो, तोहरे बस के कुछ नाई है, तू कुछ नाई कह पैबो। एक बात और बताइ दी तुहें कल्लू, तू यहीं देख लिहो, तोहरे सामने हमार बियाह होई और मारुति में हम बैठ के अपने घरे जाबे, और ओकरे बाद में तू वहीं चिखुरी बाबा के मड़ई में से टुकुर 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 वहीं से झांकबो। हाँ, तो एक बात तू कान खोल के सुन लियो हमरो। जानी फुलगन्ना। हाँ, सुनाई दो कालिया। तोहरे चलते ना जिंदगी तबाह करेंगे, तोहरे चलते ना जिंदगी तबाह करेंगे, वही डेटवे में, वही डेटवे में हमहूँ बियाह करेंगे, वही डेटवे में हमहूँ बियाह करेंगे। चाहे कोर्ट मैरिज चाहे निकाह करेंगे, चाहे कोर्ट मैरिज चाहे निकाह करेंगे, वही डेटवे में, वही डेटवे में हमहूँ बियाह करेंगे, वही डेटवे में हमहूँ बियाह करेंगे। अब करेठौना, अब तोहरे भैंसे खुलाई दे भाई, बजान लियो। अब भागत भागत जाई और वही पनिया में गिरी झम से, वही तुहू गिरबो झम से और चला जाओ भगवान की यहाँ तुहू। हाँ, का होई गे बच्ची, का होई गे, का होई गे, का होई गे? तोहरे लाग गे ना, का होई गे बच्ची, का होई गे? अब का है? लाग गे ना तोहरे? का लाग गे, का लाग गे, का लाग गे, का लाग गे, बताओ। ओहो, गुस्सा लाग जाई और का लाग जाई? जाओ करो बियाह, जाओ करो, जाओ करो। अब देखो हम सनहा थाना पहुंचे ना, तुहे जेल कराई दी तो कहो का? और जौन तोहरे माई है दखिनहा, उनसे 5 लाख 7 लाख से रुपया कम नाई लेब। अरे बाप रे बाप, ई कौने चीज लेबो? जौन इतना दिन से हमार तोहरे साथे चक्कर रहा, और कौने नाते? अरे चुप, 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 फुलगनवा, ऐसन बात ना कहो रे। यही गाँव मनई कुल आए बाटे पतेरी तेरी काटे। चुप, ई कुल बात नहीं कहे चाहिए। वही लथरुआ कम्मा आ रही, पहटुआ कम्मा आ रही, कुल मिली आ रही ही पतेरी काटे लुटाउन बाबा के खेतवा में चोरी चोरी। अब जे सुनी ते काव कही? और सबसे बड़ी बात तो ई है ना कि बड़की काकी जो कहूँ सुन लीहैं ना तो पूरे गउँवा में अकाज कइ के जाए जाए, ढिंढोरा पीट के अइहैं, जान लियो। अरे बाप रे बाप, अइसन है कलुआ ना, हमहूँ भैंसे बैठाए ले। अइसन है फुलगेना ना, केउ दूसर होत तो बैठाए ले, लेकिन तू हो, अब कहूँ भैंसिया बैठाई तुहैं और भैंसिया चौंक जाए और भागे लागे, हाथ गोड़ टूट जाए तोहार, तो झूठे हमहीं परेशान होए के पड़ी और दुखो हमहीं सबसे ज्यादा होई, यही के मारा तुहैं नाहीं बैठाई थी। यही नाते कही तो फुलगेना तू ना बैठो, हम तुहैं बहुत मोहाई थे। सुनो कल्लू सुनो, तू हमें भैंसिया बैठाओ और चाहे चूल्ही मुँह का जाओ चाहे भाड़ में जाओ, ठीक है? लेकिन ई बताओ कि दूसर होत तो केका बैठाए लेते हो? ओहो, इहे कही तो ससुरी तोहरे लोग के जवन है सक्का करे के आदत ना, इहे नाई जात है। अरे हमार कहे के मतलब ई रहा कि पहटुआ होत, चिथरुआ होत, मनियावा होत, निकिया होत, अमनवा होत, अजयवा होत, तो वन्हन के बैठाए ले। और तुहैं सक्का है के चापे है, चापे है, मार डारत है। अच्छा एक बात बता दी, तू सही सही बताओ, तू कहे का चाहत रहो? जब तोहरे मुँह से सही बात निकले होत है ना, तो तू उल्टा सीधा यार वार के सुनावे लागत हो। अब बात सही रहत है, लेकिन तू यार वार के बात कह देत हो। कलुआ रे! अरे ये कलुआ! अरे बाप रे, ई तो हमरे मम्मी बुलावत है। अइसन है ना फुलगेनवा, तै निकल ले, निकल ले, निकल ले यहाँ से, जल्दी निकल ले, नाहीं तो अब हमरे मेहनत पे कुल पानी फिर जाई। अब इहे कहिहैं कि ते फुलगेनवा से बतुआवत रहा, ओकरा में भैंस के चराए नाई है, ले जाए बांध दिहो है, और कुछ खियाए नाई है। भाग ले जल्दी, भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले। का हुआ? अरे भैंसिया लइके चला आ रे। हाँ, भैंसिया लइके आई था। अरे लइके भागिया अपना दहिजरा के पुतवा भैंसिया का। का कही ससुरी, बाजी गए एकरे में, बाजा रहे नो। भैंसिया में बाजी गए एकरे में। अब घर हूँ बोली जा, लाई था मम्मी। अच्छा मम्मी, का भा? आओ जल्दी घरा भागिया बाबू, भैंसिया लेके आओ। हाय, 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 छा, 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 हट रे, हट रे, हट, चल, चल, चल रे, हट। हाय, हाय, हाय। चल, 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 चल मेरे धन्नो, चल। अच्छा तो भैया बाबू लोग चलित बाटी, और चली देखी अम्मा, बड़की अम्मा का करथी, कौने रमझल्लम बाटी, कौनो गलती होई तो माफ करो। रमझल्ले मनावत हुई और का करत हुई, जहाँ चार जनी बैठी हैं, रमझल्ले करी हैं और का करत हुई हैं। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, अरे राम हो, अरे मोर बपई हो, अरे मोरी मैया, अरे मोरे दादा, अरे मोरे मैया, अरे मैया, अरे मोरी अम्मा। अरे, ई बड़की अम्मा का होई गए? अरे बड़की अम्मा, ई का होई गए? का होई गए बड़की अम्मा? अरे हमरे भैया, बुखार धरे है, मुड़वा पिरात है रे मोरी मैया। अरे बड़की जिज्जी, ई का होई गए? कैसे होई गए रे मोरी मैया हो रे मोरे दादा, ई कैसे होई गए? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, मथवा पे जो लावा धई दे तो फूट जाई, इतना हार्ड बुखार है। हाय रे बाप, इतना हार्ड बुखार। हमरे वहीं जोन्हरी धरा बाय, ले आई थोरे भूज देउ काकी। पक, दहिजरा क पूत नहीं के, तोरे तनिको बुद्धि विवेक है नहीं। काकी अपने तो कहियो है जोन्हरी धई दे तो फूट जाई, तो हम कहें लाओ थोरे भूजी ले आई। अरे कहावत हो रही है, ऐसे सब कहात है, ऐसे कहा जात है। सरवा इतना झूठा कहावत आखिर भला बनाइस किए? हाँ दखिनहा, कहाँ हयू? हाँ? ए दीदी, घर ही तो बाटी, बताओ। ऐसन है ना कि वही अपने पिछोरवा से ठुक करैला तूर लेउतियो और वही के रस निकाल के लाओ बड़की दीदी के पियाई दी, बहुत तेज बुखार बाय। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, काव कही मोर जिज्जी, दुई करैला धरे रहे और सुबेरवा वही के भरता बनाई दिहन हम। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे ललका बहिनी, जो दुई ठो करैला ना मंगौतियो ना, और वही कहूँ से दुई ठो जो तो टमाटर मंगाई देतियो ना, तो खाई ली तो के जाने हमार बुखरवा उतरी जात। हमार जियरा टमटरवे में लाग है। का कहा थी ललका जिज्जी, का कहा थी बड़की जिज्जी? अरे यह तो जान लियो बहुत बड़ा बवाला चलत बाटे। हाँ, टमाटर कत्ती नौटंकी चलत बाय। अरे नाई जनतियो, ये टमाटर कत्ती नौटंकी कला करे बाटी, अब इन्हें टमाटर चाही। अब भवानी पड़े जाए मोरी मैया, इतने महंगाई में तो दुइ जोड़ी कपड़ा लाइक पहिन लिया आदमी। के जाई 200 रुपया किलो टमाटर खरीदे? हाँ, हाँ, उहे तो हमहूँ कहित बाटी। यहाँ 50-50, 60-60 रुपया में मैक्सी दइ जात है, और पहिनो 6 महीना। चुपाई मारो जीजी, कहि दो दवाई कराई ले, ज्यादा से ज्यादा 100 रुपया की दवाई होई और का हो। हाँ दखिनहा बहिनी, उहे तो हमहूँ कहित बाटी। 200 रुपया किलो टमाटर बाय। चोर जान जाता दिन दहाड़े घरे डकैती डार दिया। हाँ ललका जिज्जी, हमहूँ यह सोचित हई, ना होत ना तो कलुआ के बियाहे में और दहेज में हम टमटरवे मांग लियाई। अब मांग लेती तो दखिनहा, तो पूरे गांव भर में नाव होइ जात, नाव, एक चट्ट नाव होइ जात। सब ताजुब मनतिन कि टमाटर दिहिन दहेज में। हाँ। अरे जिज्जी, वैसे वैसे नौवा हमन का हो जाई नहीं। अच्छा आओ, जल्दी आओ। अरे मोरे मैया हो, कहाँ भय ललका बतुआनी फोनवा से? अरे मोरे मैया हो। अरे बड़की दीदी, फोनवा करे रहन दखिनहा के लगा, आवत ही, उनहू आवत ही। अब्बे आवत ही तो चौराहा कोनो डॉक्टर के लगे फोन कइ देत ही, आवत ही। अरे बहिनी, डॉक्टर बोलावे कौनो काम नाई है, कौनो काम चौराहा पर से डॉक्टर बोलावे नाई बा। दुइ ठो बहिनी टमाटर ले हम खाई ली और वही सब ठिकाई जाब, अब्बे आराम होइ जाई हम्मे। का भई जिज्जी, का भई, का है के मोर बड़की जिज्जी, का है के? अरे बहिनी, बहुत तबियतवा खराब बाय, हथवा गोड़वा पिरात बाय दादा, बहुत तबियतवा खराब बाय। अरे हथवा पिराता, गोड़वा पिराता, मुड़वा पिराता, अरे मोरे दादा ई हो। अरे ललका जिज्जी, अब तो 2 किलो टमाटर में 2 लीटर पेट्रोल का दाम होइ जाई, पेट्रोल मिल जाई। हाँ दखिनहा, ई बात तो सही कहा तू, अब तो सस्ताई गा है पेट्रोल। अब लिए पेट्रोल सब। हाँ ललका, अब किसानो लोग बहुत उकरा रहे, अब बैठावे टमाटर, अब बैठावे टमाटर, बैठावे अब। अरे बहिनी, कुछ ना करो, कुछ ना करो बहिनी, करिया चाय बनाई दो, पी लिया उठ के हम। हाँ, जाई थे बड़की जीजी, लाई आई थे, बनाई के दई दी थी। हाँ बड़की जीजी, आज चाय पानी पी के तसल्ली धरो। अब बिहाने कलुआ के लगाई दी बाटी कामे में कि कहूँ आस गाँव पस गाँव जहाँ मिले, जहाँ टमाटर मिले, ओकरा में ले आओ दो टमाटर, लगाई दी थे का कामे पे हम। ठीक है बहिनी, ठीक है दादा।